का भा हो? भैया, हमार गर्लफ्रेंड हमसे नाराज है। सही में? हमार इतनी उमर होइ गए, हैं, हमार गर्लफ्रेंडे ना बनी। अब बतावा, ये सारे न आजकल के कौआ हंस लइके उड़त हैं, इनका प्यार होइ गए यही उमर में। भैया, प्यार के कौनो उमर ना होत। भैया, इनके ताईं कौनो शेर सुनाए दा, इनका दिल टूट बा, खुश होइ जाए। कहो। सुनावा, सुनावा। शेर सुनाई बढ़िया? सुनाए दे भैया, सुनाए दे, जब मन कहा था। अइसन डूब जइबा तू पीर में। वाह, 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 वाह। सांस रही ना तोहरे शरीर में। वाह, वाह। अरे, जब हीर रांझा के पूरा ना भइल, तो सारे तोहरो नइखे तकदीर में। वाह, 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 वाह। का भा हो? सुभान अल्लाह। भैया, तू तो मारे हमार दिल और तोड़ दिहा। तोसे ठीक तो हमार गर्लफ्रेंडवे रहिस है। तू काहे का? तू तो आधे तोड़े रहिस, तू तो पूरा तोड़ दिहा।